आ गया सस्ते का माल रस्ते में, खाओ तो पछताओ, ना खाओ तो पछताओ। लइ लो दशहरी आम पलटन के। घर के करो कौनो ना काम, लेकिन दबाए खाओ पलटन के आम दशहरी वाला। का बेचत हो पलटन भैया? तरबूज बेचित बाय। भगवान दुइ ठो गीठी अस आँख देहे, देखात नाई बा तोरे? आम बेचित बाय, अनहरान हो। तू तो पलटन भैया हरदम टेढ़े बोलत हो। झूठे मुँह उठा के चला आइबो लब से, कुछ लेना न देना, जरा देख तो लेना, उहे वाली हाल है तोरे सबके। लेना तो था पलटन भैया, लेकिन आपकी बात सुनकर हमारे इरादे बदल गए। ए चच्चा, ई बरवा छाहे नाई पाके, हमहू बहुत दुनिया देखे बाटी। ई आजे से नाई करित बा धंधवा, ई हमरे सबके पूर्वज से चलत आवत बा, हम्मे सिखावत हो, लग्गे से घास खवावे आए बाटे, चला जावे यहीं से। नाई नाई, कहा काव चाहत हो, काव समझे हो हम्मे तू? जेबी में 5 रुपया नाई रही तब्बो कहबो चलो घूमि आई बजारे। तोरे सब कुछ खरीदे वरीदे नाई, उ तो खाली टहरे आवत हो सकती यार। अरे यार, कौने जमाना में तू जियत हो? स्कैन करो, झर्र से डार दियो, कैश का जरूरत ही नहीं। धरे तो हो स्कैनर, ई चलत वलत है कि नाई चलत वलत? चलत नाई, दौड़त है 200 के स्पीड में, बताओ कितना दे देई? हाँ हाँ, जानित है, जानित है, जैसे तू दौड़त हो 500 के स्पीड में, वैसे तोहार स्कैनरो दौड़त है। कैसे दियत हो? 90 रुपया दर्जन। कैसन चूतिया दुकानदार हो यार, तुहे के बैठाई दिहेस यहाँ? कैसे तू ये पूर्वजन के तोरे बेचत चला आई, ई दुकनिया तोहार कैसे चलत बा, हमरे समझ में नाई आवत। हम कहित बा कि मतलब कैसे तौल के दियत हो एका, कौने हिसाब से दियत हो? तौल वौल के हम नाई दीत ऊत, लिए हो तो पीस के हिसाब से ले लियो, हम पीस के हिसाब से दीत है। कैसे दियत हो? 90 रुपया के नौ ठू। अरे यार, यस मिटावे में लाग बाटे, कुछ कम कइ लियो। चलो ठीक है, तू इतना दुखिया देखात बाटे तो तुहे 60 के छह ठू दे देत बा। अरे यार, तोहार इतना हित के मनई होई, ओकरे बाद तोरे कामे आई थे, जब तू कहा तो तब दौड़ी थे, ओकरे बाद यस करबो हमरे साथे। अरे यार, कुछ और घटाई लियो भाई। एक बात तो तू अभी जनते ही नाई हो, तुहे बतइबे रहन, कहो तो बताई। का बतइबे, बताओ, का बतइबे हो? अरे यार, तोहरे परदादा लोग जब बेचत रहे अमवा, तब हमरे सबके परदादा लोग तोहरे परदादा हियाँ जात रहे अमवा खरीदे। अब जान लियो कितना पुरान ग्राहक होई। अब वही हिसाब से लगाई लियो रेट। चलो, इतना रिक्वेस्ट करत बाटे हो, इतना हिताई मिताई रहा, पता नहीं कितना दिन से, तो तुहे चलो ठीक है, 30 का तीन ठो दे दीत बा, जाओ, ले जाओ, खाओ। तुहू का याद रखबो कि केसे पाला परा रहा। चलो ठीक है, दे दियो, कौनो बात नहीं है, दे दियो। अरे यार, ई का भाई, झोरा दे दियो एक ठो यार, ई का? अरे यार, झोरा दिहे बाटी टेलर लोग का सिले करती, जहिया आई जाई सिल के तहिया दे दियब, जाओ। अरे यार, अब ई कौन बात हुए, क्यों टेलर हियाँ दिया था झोरा सिले करती? अरे यार, एक ठो पन्निये दे दियो ना, झोरा दियो तो। अरे यार, तुहे नहीं पता है पन्नी बैन बा, पन्नी दुकानी धरब गैर कानूनी काम बा। अगर देख लेस पुलिस तो पकड़ ले जाई हम्मे। के चले 50 पैसे के पन्नी लगावे हैं? पकड़ लई जाई तो पकड़ लई जाई, कौन तू हमरे घर के हुआ कौनो? ऐसन है कि बहुत होई गए है, लागत है तुहे अमवा खाए के बता बाय नाई। नाई नाई, बताओ, का कहा चाहत हो तू, बताओ। कुछू नाई है, कहा करन कि ज्यादा समय होई गए है, लाओ स्कैन के झर्र से डार दो पैसवा। का बात है यार, स्कैन नाई हुआ थे का? कहियो न हुआ है, नाई का? अरे यार, अबहीं तो यह एक जने डार के गए हैं पैसवा। स्कैन नाई करत बा यार, चलो बिहान डार दियब। अरे यार, अबहीं बोहनी नाई भय है, चल आयो मुँह उठाई के पैसवा तो दियत जाओ। निहायत झूठा है का यार एकदम तू। अबहीं तो कहे एक जने डार के गए है, यस ना झूठ बोलो। अरे यार, उ कल्हिये डारिन ना यार, दिमकवा से उतरि जात है। तनी तमाम ग्राहक आवा जावा करत हैं तो वहीं भुलाई जात है दिमकवा में तनिक। अच्छा अच्छा, होई गए स्कैन, होई गए। 30 रुपया डारे के है। हुआ तो 30 है, लेकिन अगर एक जीरो बढ़ा के मार देबो तो और ठीक रहत। चलो, देखे मा तू बहुत गरीब लागत है, तुहे एक्स्ट्रा टिप दे देत बा, ले जाओ, 40 रुपया ले लो, 10 रुपया फाजिल दे देत बा। अब तुहे आपन रहस्य काव बताई, एक समय ऐसन रहा कि हमार चेहरा इतना लक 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 चमकत रहा, और वह लक लकबवा देख के पता नहीं कितना मनई के काव काव, तोरे ससुराल मनई के पता नहीं काव काव जरि जात रहा। अच्छा, तब ओकरे बाद काव भय? तब काव, हमरे जिंदगी में सूरी नाम के एक ठो आन्ही आई गए, जेका शादी कहा था यह सब, और सब वहीं मुड़ी उड़ी गए ना, तोहरे सामने ये आम बेचित बाय। अरे हे भैया, डार दिहन हो, पहुँचा? अबहीं तो नाई पहुँचा। हे देखो, गोल गोल घूमत बा यार, पेंडिंग में चला गए। ए भैया, ई पेंडिंग सेंडिंग हमें ना बतायो, पैसा अभी हमरे लगे आए नाई बाय। देखो भैया, मोबाइल में साफ साफ लिखत बा, "ट्रांजैक्शन is pending." अब ई पेंडिंग माने का हुअत है? पेंडिंग का मतलब होत है कि रास्ता नाई मिलत बा ओका भाई। अरे यार, कैसे नहीं रास्ता पावत है यार? देखो, यहर से खाली बा, यहर से खाली बा, चारों पांचों जितना दसों दिसवा तो खाली बा, कौनी नहीं आए पावत बा उ? अरे यार, ये ऑनलाइन के काम हो भैया, वहाँ कुछ रिक्वेस्टिंग हुआ थे, कुछ प्रोसीजर हुआ थे, हर चीज रहा थे। अब तोहरे मा कुछ समय बादे पहुँच पाई। एक काम करो, अमवा धई दो, कुछ देर बादे ले जाओ। अरे यार, ई कौन बात हो? मने हम तुहें चूतिया देखाई पड़ी थे का? मने इहो कौनो पूछे वाली बात हो? उ तो तू हइये हो। मने हम आन्हर देखाई थे तुहें, दिने में हमरे नाहीं देखात बाय? हमरे मोबाइल पर जब पैसा आवत है तो तुरंते मोबाइल हमार खट से मैसेज आवत है, तुरंत बोलत है कि इतने पैसे प्राप्त हुए। हमें लागत है तोहार मोबाइलिया खराब होई गए। मोबाइल खराब हुए चाहे ना खराब हुए, लेकिन हमार दिमाग खराब होत बाय। अब एक काम करो, आम धरो, पतली गली से निकल लियो तू यहीं से, नहीं अब्बे बेजाय होई जाई। नाहीं तो तू हमार काव कर लेबो, का उखाड़ सपार लेबो, बताओ? ऐसन थप्पड़ मारब कि 2 महीना तक चक्कर आई और डॉक्टर हेरे नाहीं पइबो तू। तू यार सकलिए से करकचिहा लागत है, तुमसे अमवे लिए लायक नाहीं बाय। हेलो, धरो आपन आम। ई कवन आदत हुआ यार तहार? मने अपने तो कहो है कि अमवा धई दियो। तो ई कौन तरीका हुआ कि मुँहे बाहक मार दियो? तू आपन आम बेचो, ज्यादा तरीका ना बताओ हम्मे। अरे यार, ऐसे दिन में दो तीन ग्राहक मिल जाए तो दिन का सत्यानाश होई जाए। अब हमहू जाइत बा घरे, नाहीं तो यहाँ करकच होई गए, झगड़ा मार हुअन जात रहा, और जाइत घरे नाहीं वहूँ बेलना परी अब। अब काल फिर दुकान लगाइब, और कैसन ग्राहक अइहें, नीक अइहें कि फिर आजे खानी आई जइहें, एका कुल देखे करती आप अगला पार्ट जौन फिर से लगाइब दुकान, ओका देखा जाई।